बताओ ले, दुआर मुहार सरिया भा है, और एक जनी हमरे और यहाँ सुलाछन विश्व सुंदरी बनी है, घर से निकरती नहीं। अब वही ससुर, वही घरहिन में हगई मूतई खाए। रील बनी मंदिर के हे छोटका, हे, जीजा। सुनो, एक काम करो, लियो ई बहार दियो दुआर तो। का कहत हा बड़कऊ? दुआर बहारो। दुआर बहारे लायक देखातियन हम नौकराइन होई का ये घर के? नौकराइन ना हो तो घर तो तोहार आए। अब हम बताओ। घर का घर ना समझी जाने हो। तो का समझत हो? कबाड़ मंगता घर घर आटे। तो का करे मंगता खे बिहावा करी होए? हमका न रा न बड़कऊ बता दी तई। हमारे नैहर में ना 10-20 नौकर लाग हैं। अरे तो अपने बाप दादा से कह देती हूँ कि वहीं कह दे होते, जहाँ 20 ठौरे नौकर लाग होते, नहीं पठाई दे होते 40-50 नौकर अपने तनख्वाह पे। तू करो, तोहार भाई करे, हम ना करब साफ सफाई। हमरे नैहरे में हमका कुछ खरेरी जोरी ना धरे के पड़त रहा, ये हमरे ऊपर रुआब झारत हैं। तो तोहरे ऊपर रुआब ना झारब तो के के ऊपर झारब? हाँ, तो हम रील बनावे जाती, हमका बनावे दिया। तू झाड़ू मारो, रील बनावे बाद में। ना झाड़ू पकड़ब। कस के ना पकड़बू? ना पकड़ब। ना पकड़बू तो तुहे तो भगाइन दिया, उनहु के एक जने का जोन है ना, उनका तो लोट ना दिया, मार के भगा दिया। भगौता ना, हमें का करे के बा? उनहु का हिस्सा बा, ज्यादा हमका आँख ना देखाओ, उनका भगाई दिया। कस हिस्सा, कस हिस्सा, बाहर है कि नहीं? हिस्सा, बड़ी हिस्सा वाली आई है। हिस्सा तो हमारा बा, अच्छा, तोरा छतिया पे चढ़ के लई लेब हम, एका काहे भूला हत? ई तोरे बाप के बनवावा नाय। आई बात समझ में? ई हमार बनवावा है, उन्हों कमाई के ना है। चाहे जेके बनवावा हुए, हिस्सा है हमार तो है। हमार मन से तो कुछ बोलैया ना, चौका बर्तन खाना पीना ऊ कइ लिए, ऊपर से हमरे ऊपर रुआब झारे हैं। तो वही चूल्हा चौका में हिस्सा लियो और वही रील में हिस्सा लियो। हाँ, तो तोहार बोले के फर्ज ना है ना। मन का है बहारा, मन का है ना बहारा, तू हमका ना अढ़ावा करा, बता दी तही। अढ़ाऊ ना तो भाग जाओ हमरे घर से। ना जाब। कस के ना जाबू? ना जाबे। कुछ करिहैं ना, कठौता भर भात और पसेरी रोटी संझा सुबेरे खइहैं, दाल सब्जी अलग से, और भैंस से दुंदुआ चली जाते हैं, काम बूत कुछ ना करे कहो। अब हम जाते 100 नंबर पे फोन लगाओ। 100 नंबर पर नहीं, तू 1000 नंबर फोन लगाओ। ये तो 100 नंबर पे फोन ना लागत। अरे, तू बहुत पढ़े लिखे घर का बतावत हो, बहुत घमंड करत हो। 100 नंबर बदल के 112 होइगा भाई। आय? आय? 112? बतावत हैं कि हमार भाईवा उ बाय और हमार बापावा 100 ठो नौकर लगाए बाय, 100 ठो नौकर ऐसे लगाए बाय। हाँ दरोगा साहब, अरे हम प्रीति बोली थी हन। सुनो साहब, कौनो काम नहीं करती हैं, हमें झाड़ू नहीं मारत रही, हम इनके बड़कऊ हुई। अरे नाही साहब, ये झूठ बोलता है। लेडीज पुलिस लेके आए, इनका मारो। अरे नाही साहब, ये झूठ बोलता है, झूठ। अरे हमारे ऊपर जौन जौन जुल्म करता है कि हम का बताई। हम लागी इनका छोटका हमार हथवा पकड़ के झोंटवा घसीट के और इसका मारिस, इसका मारिस। अरे हमारा नखुनवा मुँह कहीं खून गिरे लाग है साहब, सही बताई थी। अरे झूठ ही बोलता है। अरे साहब सुनो, तोरो मेहररो ऐसा नौटंकी करत हुए, वैसे ही करे भाई। बस, कुछ अब तोहार सुनी उनी ना जाए। अरे, दरोगा साहब आवत हैं। हाँ, आवत हैं, मेहरारू के ऊपर हाथ उठाया। अब मैं फोन पे कह दिया, 2000 हाँ। थैली में तोहार। आवत हैं, परेशान ना हुआ। हाँ, अब आवत खटिया खड़ी बिस्तरा ना गोल कर दिया, तो हमार नाम प्रीति ना है ना। तो कुछ नहीं करवा सकते, कुछ नहीं। बड़ा तोरे नैहरे पे है ही भाई। नैहरे में हमारे इतना चेला चपाटी है ना। का है? कि एक दाईं फोन करब, तब चार गाड़ी भर के आए। वो तो हम देखब, देखब तोहरे बारे। बता रहा हूँ, का समझ में आ जे जौन तू ले झाड़ू पकड़ो। अब पकड़ब अब झाड़ू। ना पकड़बू? ना पकड़ब। तो अब जाता हूँ घर से भगा दी थे। भगाओ चाहे ना भगाओ। झाड़ू साड़ू मारा। अब भगा। हमार मेहरारू लाखों में करोड़ों में एक ही है। अरे भाई, भाई, भाई। का भा रे? तोहार तो तबीयतो नहीं खराब है, का रोत है रे? काहे रोवती हो तू? अरे का भा बताऊ तो? का भा रे? का भा? हम जात रहन रील बनावे, भैया हमका कहिन कि झाड़ू लगा दिया तू, रील ना बना दी, और ऊपर से हमका नैहरे ससुरे तक चढ़े हमरे, हमरे बाप महतारी सबका वह मुँह करेनी, गरियाइन बरबराइनी, तो हमरे कुछ सूझा नहीं, हम 112 नंबर बुला ले ही। भैया तुम्हें ऐसे कहि दिहिन? हैं? ऐसे कहिन भैया तुम्हें? हाँ। अरे उनके कौन ये हिम्मत होई के बोले का? अरे हम कहेन कि हमार मनसेधू चूल्हा चौका बर्तन खाना पीना सब करे कपड़ा लत्ता, तू के हुआ तो बोलैया? तो कहता तोरे मनसेधू के निकार दियब और तोहू के निकार दियब। अरे ऐसे कैसे निकाल दिए? हमार हिस्सा नहीं बाटे, हमारो हिस्सा बाटे। यही हिस्सा के बतिया तो हम कहेन तो हमें मारे के तैयार होइ गए हैं। तो तुम्हें मार दिए रहा दो चार कंटा। हम कहेन कि तोरे छतिया पे चढ़ के हिस्सा ले लिए। बहुत बढ़िया कहियो। हम डराने नहीं। बहुत बढ़िया तू कहियो है। हम डरपोक के घर के बिटिया ना होई, हमरे 10 ठो नौकर आगे पीछे हुआँ टहरत रहे नैहरे में। तू सही कहियो है, बहुत सही कहियो तू। अरे दो चार छह कंटा जड़ दिए के रहा है। यह तो गलती नाहीं किहन, यह गलती नाहीं किहन। बताओ, हमार मेहरारू हमारी है। इज्जत करीत है, बड़ा चढ़ा हुए। ई तो कहो कि सही से मुंह नाहीं खोलन, नहीं तो वनहू जान जाते कौने काट के बिटिया बाई। मेहरारू हमार, उनके कानी का छाती फाटती है। अरे करे चाहे ना करे हमार मेहरारू, जो हम कुछ नहीं कहती इधर उधर करेगा, तुम्हें क्या हुआ कहो भैया? और सुनो कान खोल के, भैया तो समझा देहो, आज के बाद हमका टहल बूत काढ़इहैं ना, बता देते रहे ठिकाए ना। अरे यस ना ठीक रहे। अब हम बलाउब चार ठो मनई और प्रधान के बलाउब, पहले बंटवारा होए, अब यस ना ठीक आए। और सुनो, जौन अबहीं तक का बनावत खवावत रहा ना, आज बताए देहा कि हम तुम्हें बनाए खवा ना पाउब, तुम चाहे मन कहे बियाह कइ लियो और चाहे भगाए लाओ, और जो मन कहे तोन करा, चाहे अलगे बनावा खा, हमसे मतलब नाय बा। वही चलकिया किहिन, वही हमार कराए दिहिन बियाह, अपना करे नहीं। हाँ, कि इनके मेहरारू आए तो सबके खटिया, बिस्तरा, ओढ़ना, बिछौना बिछाए, चौका, झाड़ू, पोछा, आरतन, बर्तन, गोबर, पानी सब करे, तो हम वही घरे के बिटिया ना होए। निमरे दुबरे घरे के 10-20 ठी नौकर आगे पीछे टहरत हन हमरे। तू चिंता ना करो, तू चलो, अब पहुड़ के सो तू। जौन है हमने प्यारा कइ लिया, अब आजे खेत बारी घर दुआर सब बटे, कहीं न कहीं से है, हमारो हिस्सा बा हमा। तू चलो, हाँ? चलो, तू अंदर चलो, तो कुछ नहीं करे का है आज के बाद। हाँ, तू चलो। तुम तो नहीं कहा, तुम तो हमका मानत है, और घर में तो कोनो इज्जत ही ना है ना उनके ताई तो। हाँ, चलो तू, चलो, खाना बना है, खा लियो। रील बना ली। हाँ, जाओ तू रील बनाओ। तो यही ना बना ली, तू हम किन चबाई जाया। हाँ, बनाओ, बनाओ। अरे रील बनी मंदिर के गेट पा जीजा। ई जीजा कहाँ से आइ गए? राजा कहो ना। Sorry, sorry, sorry. अरे रील बनी मंदिर के गेट पा राजा। अरे बुलेट पा राजा हो, बुलेट पा राजा। ले चली घुमावे बुलेट पा राजा, बुलेट पा राजा हो, बुलेट पा राजा। ले चली घुमावे बुलेट पा राजा। अब एक ठी होइगा डाले भरे का। हाँ। अब ओकरी बाद फिर मूड सही होए, फिर बना लीजिए। हाँ, हाँ, तू चलो खाए के और चलो आराम करो, हैं? हाँ, चलो। भैया हमरे तनी नीक मेहरारू हमार, अरे रील सील बनावत है, कहियो का पता पब्लिक चाह लिए स्टार बनाए दिए, लेकिन भैया से हमरे देखी नहीं जाता है। ई सही रहे, बंटवारा होई जाए, सब खइहैं छुट्टी मिल जाए। तनी सोनिया से मेहरारू हमार, अब खइहैं से कहे हैं वहीं। चली तहाँ देखी कहाँ बाटे, आज बंटवारे के बात होई सीधा। या देखो, ससुरऊ हुआँ बैठ के रील बनावत है मंदिर के गेट पे। अरे मैं जौन छुलाछन यहाँ है, रील बनी मंदिर के गेट पे राजा। अरे यही धई ना रही तोहार ना, तो तू वही मंदिर पे रील ना बनउबो, बैठ के मंगबो भीख, और इनहू को राख लियो छुलाछन का। चलता है खेत बारी देखे, मारे किराए, बनावे रील। जब भीख मंगे पता लागे। बताओ ले, एका सोचे रहन पलिहर रहे तो आलू बोइ दिए, या मैं तरी घास होइ जाती है, एका काट के ले जाए भैंसी खवा दिए तब बहुत ठीक रहे। लेकिन वही तो भाई बड़े घर के महारानी आई हैं। और डरावा ना करो घर मा केहू से, समझो? डराने ना आए, बल भाई लड़े नहीं हम। जौन जौन हमरे मुँह मा आवा, हम सब सबूतिन पुतिन के धइ देहन। बहुत बढ़िया करी है। कहाँ ले डराई, डराई तो फिर रहकुते न होए। आओ चलो तुम्हें खेत वेत दिखाई दी। रुको, वह बाटे। और हम इनसे पहले बात करी तहन, देखी काव कहत हैं। रहा दियो, इनके मुँहे लागो न बेकार है लागो। अरे काहे, काहे ना लागे, कौनो डरी लागी है? आओ भाग जाओ, चली। नहीं, हम ना मानब, देखी थी काव कहत हैं। ये दोनों जने कहाँ आवत हैं? ये करोड़पति घर के कहाँ आवत हैं? इनके चांटा माटी न लाग जाए। का भैया, एक बात बताओ, मतलब तू हम छोट होई तो तू जौन मन कहा तौन बोलो हमरे मेहरारू का। अरे बहुत हमार झोंटवा उखाड़ उखाड़ मरबा भे, मैं तना तो बतौबे नहीं भे। और कुछ बाकी है? और कुछ बाकी रहेगा भाई, काहे का? अरे जो हम कब्बो नहीं मारे तो तू भाई कैसे मारो है? नहीं, तुम्हें विश्वास है इनके कहे से हम मारब इनका? काहे नहीं बाटे? हम तो तुम्हारी के तई बियाह करवाए इनकी। दादा है नहीं, तोहार बियाह कइ दी और आपन कइ लिया तो हमार मेहरारू पता नहीं नाकिस मिल जाए, तोहार बियाह ना कराई दिए। हमका ज्यादा बताओ ना, कल हम दूसरे जाने काहे ना किया हो। ये कहीं के बियाह करवा दी हम। तोहार मेहरारू बाद में आपन करे। हाँ, तो हम होशियार से बतलात है, ठीक है, होशियार बहुत है। इनका मेहरारू आवत तो चूल्हा चौका बर्तन झाड़ू पोछा करे के पड़तै। और हमका ले आए इतना चतुराई में बियाह कइ के सबसे पहले तोहार कइ दीन। और का, वही बात है, ये है, ये ऐसा ना ठीक है भैया, बहुत। नहीं तो जस ठिकात होए, वस ठिकवा लियो। तोहार पूरा बियाह हम करे हन, जौन चीज गहना दे हन, उ सब पैसा हमार लागबा। सुनाओ भैया, भैया सुनाओ। पहले तो इनका हिस्सा बांट दियो, खेते मा, घरे मा, कुल। तो वही लागी जौन मन का तौन करो। सही कहती है भाई थे। सुनो, हिस्सा तो इनके हम बांट दिए, कौनो चीज मा हम बेईमानी ना करब, लेकिन ये खाली खेत दादा के रहा, बाकी जौन घर रहा, जब बाढ़ आई रही तो घर बहिगा, हम जमीन अपना से कमाई के खरीदेन तो घर बनवाएन। और इतने नहीं, सुन लियो, जौन उ छनगाय घूमा था तू, पाँच ठब्बा के मटल माला और तीन तल्लक झुमकी और पूरी कमर करधन और पौआ में पायल, उका हम खुद कमाए के तोहरे बियाहे में बनवाए नहीं। इनका 1 रुपया लाग होए, ये घूमत रहे नान्हे से, इनसे कुछ एक नहीं कराए नहीं। हम बांट तो दियब, लेकिन खेत खेत बांटब, बाकी बोला तो है ऐसे बकर बकर, हम दू जने देखत रहे ने कि पाँच छह तल्ला का मैं इतना बनवायो, कौन चोराए के लावा रहे हो पैसा कौड़ी तो? हम चाहे चोराए के लावा रहे हुए, चाहे कमाए के लावा रहन हुए, चाहे केहू भीख मांग के लावा रहन होए, तुम्हें दिहन तो। ऐसा नहीं मतलब है। ऐसे कौनो मतलब नहीं भैया, बस हम ई चाहिए घर बांट दियो, खेत बांट दियो, हम अपन मेहरारू घर तो न बटे, घर हमरे नाव बाय, ओका खरीद के बनवाए हम, खेत बाय बाप के नाव, एका बांट लियो, जेका मन कहते का। घरौ बाटे, घरौ। घर ना बटे। घर हम छतिया पे चढ़ के ना लगे। चढ़िए छतिया पे, जौन होए हम देख लेबे। अरे ऐसा ही छतिया पे चढ़ गई हैं, जैसे तू बतावत हो। नेउरा स्कान ले भैया, कंटाप मारी इनका, बहिर हो जाए, क्या का कंटाप दिखायो? क्या का कंटाप वहाँ दिखायो, क्या का दिखायो? लगाओ 112 पे फोन। रहा जा भाई, लगाओ तो जात रहे, तू मना कर देहो है। लगावे जात रही, लगाए रही तो दरोगा से हमारे व्यवहार रहा नहीं तो हमें नाश्ते के लेके जात। तुम्हें विश्वास है कि हम इनका मरवा, ये बताओ। कवन विश्वास? आजकल के जमाना में केहू विश्वास है? तोहरे विश्वास करी है। बोलते काहे नहीं? हाँ, वो तो सही है, हमार मेहरारू कबो झूठ नहीं बोलते। ओके पर हमें ना ही से ज्यादा विश्वास है। यही तो ओके शंकराचार्य उनके घर के होबे करे। हाँ, बड़ मनई घरे कोई, छोट मनई घरे के ना होए। राजा हरिश्चंद्र के पटीदार रहे, मतलब भाई इनके पटीदार रहे। रहे तो है ये। हाँ, वैसे ही हरिश्चंद्र खान भसवे इनके निकलती है, ऐसे ही भसवा रही उनके। पूरा राजपाट वो छोड़ दीन, दान में दे दीन, और ये नकटा घर के आए के हियाँ बतावत यहाँ कि मंगता गवा रहन बराती, बड़ा बड़ मनई रहे, दुनिया राजभोग और नमकीन और चाय पियावत है, और वह सारे ओका गुड़ खवाए रहे नाश्ता पे। अहे सुनो, गुड़ काहे खवाए रहे? बहुत ससुरारी को प्रफुल्लता हो, गुड़ खवाए रहे, दुनिया 50 मनई, 150 मनई, 200 मनई बरात, कहिन कि भैया, बड़के जीजा, पाँच जने चलायो, बहुत हो जो ड्राइवर लेके सात जने। कहिन बाजा वाजा लउबे न करे। हम कहिन काहे? कहिन ससुरऊ दान दहेज देखते ही कहिन ससुरऊ कि हमरे छजबे नहीं करते। सुनो, बहुत ना कूदो, काहे ना बोलते हो? अरे हमार भाई एमबीबीएस डॉक्टर है, ठीक है? और गुड़ खाए कतनी बीमारी कटत तुम्हें पता है? यही लिए तो गुड़ खवाई। हाँ, तो उनका हमरे बीमारिन के सेहत एक चिंता ही बाय। उनका सुनो, और जौन कहता है 100, 150, 300 मनई बलावत ही बरतिया, सात मनई यहाँ से बलाई नहीं कि सात मनई शुभ हुआ थी। शुभ अशुभ कुछ नहीं हुआ, खवाए नहीं पाइन, पता लागत है दोपहरे जौन अपने घरे के तई बनाए रहे उड़दे के दाल, उर्दे के दाल बनवाए रहे, बराती में हियाँ मनई पनीर बनवावत है। हाँ, तो पनीर खवाए दिए, चले अपने जीव का करकस नाथ दिए, डिब्बा ले ले सब जने जाओ तो चले बहुत व्यवस्था करें। पवन करकस देखात है, बरतिया भाग जावत है। वो खवावे के टाइम पता लाग कि कुछ रहा नहीं, ये तो हमरे अस पागल मनई मिल गए जौन बिहल है, कुछ दे पाइन, ओका दे रहे प्लास्टिक के चार ठो कुर्सी, प्लास्टिक के कुर्सी। तो क्या लुआ है के दियत है? लुआ जात है जंगाए, हमरे ससुरारी वाले इतना पागल नहीं, नहीं लोहे कुर्सी दी। नहीं। हाँ, तोहे लोहे कुर्सी देख के जंगाए जात रही। अपने घर मा ससुरारी छत पे लोहे के रेलिंग लगवाए हैं, उ नहीं जंगाते हैं। चैनर लोहे के लगवाए हैं, खिड़की लोहे के लगवाए हैं, पल्ला लोहे के लगवाए हैं। हम कहा, काहे लोहे के लगवा दियो? कहिन ओ जीजा, बड़का जीजा, ई जब पुरान होइ जाए ना, तो जतने दमवा खरीदे हन, वतने दमवा 20 साल बाद बिकाए जे। और लकड़ी के लगवा दे बस सर जे, इतना समझदार हुए हैं और हमका दिहिन प्लास्टिक के कुर्सी और बतावत हैं कि चलो, हमरे नैहरे के ऊपर ज्यादा ना करो। जब जौने करोड़पति घर का हम बिटिया हुई ना, हमें नैहरे पे अपने घमंड है, घमंड। जानता हन, जानता हन, घमंड है। अबही पिछली दाई धान कटा तो कहिन कि जीजा, चलो। चौरा नहीं ना, और बड़ी बेइज्जती बा, कैसे कही? अरे हम कहन बैटरी वाले रिक्शा पे लदवा के भेजवाएन, जौन तोहरे साढ़ू हैं, उन्हें लेके आवे रही रिक्शा। ए, चलो, इनके मुँह लागत हाँ, हाँ, चल रे। हाँ, अब बेइज्जती होए लग तो भागत हैं, पर अबहीं तो कंटाइन बनी रही हैं। जनात रहा कि हुआँ अहियार के नाउन हुए आए गया हैं। भाई हमरे कम होशियार नहीं बाटे, बहुत होशियार है। अरे हिस्सवा तो हम ले लियब। अरे हमारा बाप रहा हा, बिना पाँच लाठी मारे बात ना करत रहा हा। हम आइरो घरो घर के बिटिया ना होई। हाँ चलो, बिहान चला जाए कचहरी। चलब तो हइये। ये सना बात बने तो। आओ।